अरे बाप रे बाप, आज तो पुरबहा एकदम झकास लागत ही। कहाँ जात ही सज धज के? अरे हे पुरबहा, पुरबहा, हे पुरबहा। का हो बड़े जने, का कहत हो? हाँ, का होई गए? अरे यार पुरबहा, अब तुहूँ बड़े जने हम्मै कहबू, हाँ? मने कहत रहन कि हम बजारे जात रहन, तो कुछ लावे ओक होए तो बताई दियो, कुछ ले आई तुहैं कत्ती। लावे तो बहुत कुछ सामान रहा बड़े जने, लेकिन जौन मना कही तौन ले आयो तुम। हाँ, तो बताई तो जौन लावे ओक हुए, तौन ले आई। ओमें कौन बात बा? अब बजारे जाते ही तो ले आई। अरे बड़के बप्पा, कुछ हमहू से पूछ लिया करो, जात हो बजारे, काव लावे के, काव नाई लावे के है। खाली पुरबहे काकी से पूछबो कि काव लावे के, काव नाई लावे के है। अरे हमरो कुछ ख्याल रखा करो बड़के बप्पा, हमहू से पूछ लिया करो बजरिया से काव लावे के है और काव नाई लावे के है। तै सारे कहाँ सोंघा करत हे, हैं? आयन नाई कि पीछा में पहुँच गयो सारे नहीं के तू। जैसे हम पुरबहा के लगे आई थे, तैसे सूंघत सूंघत सारे तू पहुँच जात हो। अब देखो बड़के बप्पा, कहे के सौ के सीधी बात, ठीक बा? हमार जौन मना कहत है, तौन कहत है, और हम कहित है, तो बजरिया जात हो तो हमरो कुछ लई आयो, और नाई मना कही लावे के, तब ठीक बा, रहे दे जाइत है, बड़की अम्मा से पूछ लेबे कि बड़के बप्पा गए कुछ बजरिया मंगायो है कि नाई मंगायो है। अच्छा बताओ, बताओ, का लावे के है? हरदम सारे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ चाही। तब बड़के बप्पा इतना गुस्सात का हो? हैं? इतना गुस्सात का? रहे दो, हमार कुछ ना लेके आवे के है। जाने रहे दो, कुछ ना बजारी से हमें कत्ती लेके आए। हम जाए थे बड़की अम्मा से पूछे। हे, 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 रुक, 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 रुक। अरे बाबू, तू इतने तनिके भाती में गुस्साई जात हो। बताओ, काव लावे के है तुहें कत्ती, काव लावे के है? नहीं, नहीं, अब तू रहे दियो। नहीं, रहे दियो, हमें तोहार कुछ नहीं चाही। जानियो, हमें तोहार कुछ नहीं चाही, कुछ ना हमें कत्ती लायो। हम चलेन अपने रास्ता। अरे, तो इतना अच्छा लड़िका है, इतना अच्छा लड़िका है कि पूरे गांव में ऐसन अच्छा लड़िका मिलिहैं नाई। अत रिसिया ना बाबू, काव लावे के बताए दे, ले आई। वो तो हम हइये है बड़के बप्पा, लेकिन जानत हो, मक्खन पालिश से काम नाई चली। जवन हम कहित हई, उ समनवा लावे के परी। हाँ, और समनवा के बजाय समनवा तो लइबे करबो, और रुपयो कुछ दई दियो। अच्छा बताओ बाबू, काव काव लइके आवे के पाए, बताई दे। ऐसन है ना बड़के बप्पा, अब परे लाग ठंडी, जानियो, परे लाग ठंडी तो ओंठ चचराई जात बा, तो वैसलीन ले लिहो, और क्रीम ले लिहो पाँच छह ब्रांड वाला, और काजर ले लिहो, और लिपस्टिक बढ़िया वाला ले लिहो। अब छोट छोट जौन बिंदिया होत है लाल लाल ना, उहै बिंदिया ले लिहो। और बाकी जब याद आई तब हम बताइब। ए सारे नहीं कहे, ते ओठलाली टिकुली का करबे रे? कहूँ नाच ओच में नाचे ओचे जाबे का? ऐसन है ना बड़के बप्पा, जैसे तू पुरबहा काकी से पूछत हौ ना, वैसे हमसे फुलगेनवो पूछेली। तो मने हम कहाँ भर्ती लगावे जाबे? हैं? तोहरे ही लोग से तो लेबे तबे तो हम ओका देबे। अब वो मांगत ही तो हम कहाँ देई? तो तोहरे ही लोग देबो तबे हम देबे। तब जात हो बजरिया तो ई कुल सामान हमार ले आयो, ठीक है? करे सारे कमीनवा, तै सारे हम तो कही फुलकी चाट मंगबे, तै तो सारे फुलगेनवो के कुल सामान मंगवावत हे। मने हम्मै जिए देबे कि बिलवाई देबे हम्मै? एक बात बताओ बड़के बप्पा, हम्मै तू पुरबहा क दाई तो तू नाई बिलात हौ, और हमरे दाई तू बह बिलाई जात हौ। अच्छा ठीक बा भैया, लिहे आइब। हे हो सुनते हो, हरिया सुनबो कि नाई सुनबो? अरे बड़के बप्पा, हे हो। चुप सारे नहीं कहे, एमे हे हो काव? कौन नाव लेके गोहरइहैं हमार, का हुआ हमें? ठीक बा बड़के बप्पा, तब आज के बाद तुहें हमहू हे हो कह के गोहराइब। हे हो, जाओ सुनो। अब बस सरऊ तुहें पटकब, और 18 दाई छितराबो, जानियो, बहुत तोहरे बात आवे लाग है। नहीं, नहीं, तू बड़के बप्पा, अब हम्मै 18 दाई तू पटकी दियो, नहीं पटक दियो तू हम्मै, दिहो बड़की मम्मी के जवाब कि कौने नाते पटक्यो हो, काहे कत्ती पटक्यो हो, किया का कत्ती पटक्यो है। भैया बाबू, तोहरहू लोग के गाँव में अइसन लड़िके चिबिल्ला होइहैं, जो हुअबो करिहैं तो बतुआए नाई देत होइहैं सारे केहू से। बहुत चिबिल्ला लवंडा है ई। अइसन है बड़के बप्पा ना, भैया बाबू लोग से ना बतुआ तू। हउवे देखो पुरबहा काकी कान का गोहरावत ही, जाओ पहिले वनके सुन लियो, जानियो। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाइत है, उनके सुन लीत है, लेकिन कल्लू तू जवन सुने हो और जवन देखे हो कुल भुलाई जाओ, जवन देखे हो जवन सुने हो तवन कुल भुलाई जाओ। अइसन है बड़के बप्पा ना, सामान जो तो आई जाई, तब तो कुल भुलाई जाबे और कुछ नाई सुनबे। और अगर सामान नाई आए, तब कुल सुन लेबे और कुल देख लेबे और कुल बताई देबे। माने के परी सारे त दर कमीना है। कमीना नाई, हम दर कमीना है बड़के बप्पा, जान लियो। पहिले जाओ वहर पुरबहा काकी के सुनो, जानियो, उनके सुन लियो, तब बजारे जाओ, हमार सामान लेके आयो। अरे सुनबो हो, हमरो बतिया कुछ सुनबो? हाँ, बताओ, काव कहत रही, काव लावे के है, बताओ। अरे तनी नजदीके आओ, नाई कलुआ सुनी लेई, जानियो, लाओ कनौम तोहरे कहि देई, नाई कलुआ सुनी लेई। बताओ, का बात है? एक ठो बात कहबे रहन ना कि बजरिया जात हो ना तो खपतीत तीत ना हमें कती चाट या फुलकी लई आयो। हाँ बड़के बप्पा, ई बतिया तो हम भुलाए गए रहन, चटवा फुलकिया हमहू कती ले आयो खपतीत तीत। तै सारे वह खम्भवा के लगा खड़ा रहे, तो यहाँ कब आई गए? अरे बड़के बप्पा, हम नाई जान पाएन, हम जानी कवन अइसन बात होई कि हमसे रहाइस नाई रह गई, यही नाते हम चला आएन। देख, ज्यादा दिमाग ना खराब कर, गुस्सा वैसे लाग बा, जाने कि नाई जाने, और तो दिमाग और ना हमार गरम कर। हाँ, काहे न तोहरे गुस्सा लागे बड़के बप्पा, काहे न गुस्सा लागे? पुरबहा काकी कुछ कहबे रही, मन में तोहरे लड्डू फूटत रहा, लेकिन कही रही चाट फुलकी लावे कत्ती, तो तोहरे गुस्सा लगबे करी।